बच्ची। हाँ। हमें ये लड़िकवा दूध वूध नहीं पियत, तो कहते हैं चलो बाबा के पास लेके चलो। तो हम कहित हैं कि चलो अस्पताल में दिखा देई, चलो बाबा बोले पर भरोसा नहीं करित हम। जाओ, एका अस्पताल में थोड़ा कौनो बीमारी थोड़ा बा, वो उचकत पुचकत कहत है ना, रात भर रोतो हवे। का दाढ़ी वाला बाबा कौन? अरे वैसी बैठत हवे पिपरे तरे, वैसी गाँव ते बाहर के तो पिपरे तरे बैठत बढ़िया है वो। बैठत का? भैया भैंस वैंस बिगड़ी रहा तो हम चोकरा ओकरा बनवा लाई, नहीं तो लागे वागे लागी। तो बढ़िया बाबा। हाँ, हम बच्चा तो बहुत दिन से जाइत है ना, पैसा कौड़ी नहीं लेत, बढ़िया बाबा है। अच्छा। हाँ, बहुत भला होत है, पैर वैर हमार पहले के छुअत है, हम तो बहुत दिन से जाने थे। देखो, अब तुम कही रहे हो तो। जाओ, एक दिन ले जाओ, देखा लाओ। अब तुम कही रहे हो तो जा रहन, फिर का करी, दिखा दे जाए। हाँ, लड़का वाली बात बढ़िया देखा लाओ। ठीक, अच्छा, अब हो जाई, फिर लौट के ये बतइबे जैसे हो जाए। अच्छा। चलो, अच्छा, दिखा दे चले बाबा बबुली के पास है, तुमका विश्वास हमका नहीं होता, लेकिन चलो दिखा दे जाए, तुम कहते हो। चलो। चलो उठो। चलो। यहाँ कहते हैं ना बाबा बबुली के विश्वास। चाची, फूँक लइका के डरावा का, यहाँ कौन बाबा रहत का? हाँ, पिपरवा के आगे है। अच्छा। हाँ। तबे मजे दूर जाए पड़ी? हाँ, अबे मजे दूर जाए पड़ी। अच्छा, अच्छा। लड़िकवा आए, देखो, दूध वूध न पियता है, इसे आओ। हाँ, तो अब पीछे कहाँ रहतू? अब पैसा कौड़ी नहीं लेता है। अच्छा। हाँ, वो फूँक बढ़िया दाढ़ी रखा है, वो तो ना है बाबा? हाँ, वह है। अरे बाबा बबुली पर विश्वास नहीं करते, लेकिन हमार बंजन का विश्वास, हमार बंजन के लड़िका नीक होई। अभी घर में लड़ाई करती हैं, कहती वही के पास हम चलिबे, वही के पास चलिबे। हाँ, तो लड़िका रोज लड़ाई करबे करी। हम कहते हैं अस्पताल में दिखा दे, चलो सुई हुई लगवा दे, चलो। कौनो बीमार है? हाँ। नजर बंद वो सब है, तुम्हारे नजर, तुम्हारे का करी, वहाँ गोहूँ में पानी लगाया है। तो गोहूँ तो बाद में लागी जाए, लड़िका के ध्यान करो। चलो अच्छा फिर। हाँ, जाओ, लड़िका के पहले ध्यान के जाए, गोहूँ तो बाद में हो जाई। चलो दिखा दे, तुम पच्चे कही रहे हो तो फिर लौट के एक बार फिर बताइबे। हाँ, फिर बताओ। हाँ, कैसे बाबा है, हाँ। पूछो। अबे कितनी दूरी है पैदल? अरे बताओ, यहाँ पीपर के लगे है कहूँ? पीपर कितनी दूरी है? पैदल, साइकिल ते तू नहीं, गाड़ी ते तू। गाँव के बाहर बताओ तो यहाँ पीपर है, वही जगह, मतलब, चलो देख ले, आगे पूछ ले, चले आऊ। तो साइकिल ते तू वहाँ पैदल ही लेके आया। अब साइकिल का वही लड़का रोकत नहीं, नहीं से रो रहा वो। बाबूरी में बताए ना, पीपर के लगे वहाँ कांटा वांटा लग जाए, साइकिल पंचरो हो जाई। तो आगा देख लियो भला, ई जगह को तो पूछ लियो। ई बाबा बैठिन ते पूछ लियो, ई देखो। का बच्चा हो? कौनो बाबा यहाँ रहत का? हाँ, ई देखो है। कहाँ? ऐसे बैठ। अच्छा, यही है का? हाँ। फूँक वूँक डाल लेती? हाँ। सही रहती? हाँ, सही ढीला। तुम्हारे डालना है का? हाँ। अच्छा, तो फिर तो घरा दी पे। यहू ढीले ना है। यही के? हाँ, यहू ढीले ना है। अच्छा, तब तो खेल रहा है। हाँ। यही लग हाँ, तो फूँक हमहूँ डलवाओ यार ना बच्चा। डलवा लो। पैसा वैसा लेत कि नहीं? नहीं। नहीं लेत? कह दे बुला दी बाबा के, इनके कह दे। बुलाओ फिर बच्चा बाबा के, देखो जाए। बाबा ये थाने चढ़ गई ना, आगे बैठे। गोहराई जाए। की रोटी के रबुआ का साग को हरिद्वार राम को हरिद्वार राम। लैला की रोटी के रबुआ का साग को हरिद्वार राम को हरिद्वार। बाबा की जय हो, जय हो बाबा की। रोटी के रबुआ बाबा की जय हो। हरिद्वार राम को। हाँ हो, तो इनका सुनात नहीं का। हाँ, बोलो बच्चा, क्या? बाबा की जय हो। जय हो, जय हो, जय हो श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। असल में भजन चल रहा था ना, भजन टाइम किसी से बात नहीं करते। अच्छा, अच्छा, अच्छा। का समस्या? आओ इधर। समस्या का है, देखो आई हैं, इनका देख लियो, फूँक वूँक डाल के। लड़कवा बहुत रोवत है। का दिक्कत हुई बहुरिया? बाबा, ये चमकत ही है रात मइया, दूध नहीं पियत है, ख्यालत ही नहीं है तिनको। तुम्हारा दूध नहीं पियत कि बोतल वाला दूध नहीं पियत? बोतल वाला नहीं पियत, बोतल वाला पियत ही है। तुम्हारा नहीं पियत? हाँ, हमारा नहीं पियत है। बोतल नहीं मुझे। हाँ। अरे बड़े परेशान होइ गए बाबा, ढूंढत ढूंढत पता नहीं कौने कुएं मा जंगल में रहा तुम। अरे यूट्यूब में तुमका डाले के रहा है, कुछ अवधी कॉमेडी वाले बाबा, सर्च कर तो तुरंत आ जाता है। अच्छा। हाँ। तो हमका पता नहीं रहा, नहीं अब नाम पता होता हम डाल देते। अब बहुत देर रोवत है, हम ख्याल से पानी लगाए आए। फरुआ, तुरंत ठीक हो जाए। फरुआ उरुआ सब फेंक आए, वहाँ ख्यात मानी, हम भाग आए। रात भर रोवा बाबा, रात भर। ह्रीं क्लीं चामुंडाय नमः, ओम क्लीं चामुंडाय नमः। हर हर महादेव, जय शिव शंभू। बेटा, लौंग वोंग लाओ, फूल वूल के नहीं लाओ? लौंग तो नहीं लान बाबा। लौंग फूल लिया, देखो हमने मंत्र द्वारा ये तबीज सिद्ध कर दिया है। अच्छा, अच्छा। लौंग फूल कर दे, लौंग ले आओ, लौंग ले आओ, पाँच फूल ले आओ। अच्छा, ठीक है, ठीक। जा रहे हैं फिलाई बाबा। जाओ। ठीक है। ले प्रसाद ले हो बाबा जी का। हाँ। हाँ, बाबा। बहुत स्पेशल हवन हुआ आज, हवन का प्रसाद है। हाँ, ये प्रसाद सबको जल्दी मिल नहीं पाता है। जिसके बहुत अच्छी भाग्य होती है, किस्मत होती है, वही उसी के प्रसाद मिल पाता है। हाँ, पूरी रात हवन यज्ञ चला है, तब जाके प्रसाद है। तो खा ले बाबा। हाँ, प्रसाद खाओ, प्रसाद खाओ। यहाँ बैठो थोड़ा। ये प्रसाद बहुत किस्मत वाले लोगों को मिल पाता है, सब लोगों को नहीं मिल पाता है। हाँ। अच्छा बाबा। हाँ, बहुत मुश्किल से जिसके किस्मत तेज हो, उसे प्रसाद मिल पाता है। बाबा। हाँ। ले देखो, लौंगा ले ना, और फूल मंगावे रहे, फूंक ऊंक डाल दीन्हो। हाँ, लौंगे फूल सब परिगा है। अच्छा। फूंको डाल दीन। अच्छा। ले अपन लड़का, ले, हम ना जइबे तो पैसा थे, लड़का अपन संभारो जाए। हैं? काहे ना जाए? चलो हमारे साथ है तुम। हम ना जइबे, लड़का ले जाओ, हम नहीं जाने तुमको आए। हम नहीं जाने तुमको आए, ले लड़का अपन ले जाओ, हम नहीं रहा बाबा के साथ। वह है बाबा, जो हम कही रहा है ना, वह है होई गवा। और बताओ, ना गले के ना घाट के, हम बताओ लड़का लेके अब जाई हम घर, हैं? जाओ तुम, जाओ। बाबा बबुल्ली पता का कही दे, हम कही तो रहन, पहले मन में सोचते है रहन, लेकिन नहीं माने नहीं। चलो बाबा बबुल्ली के पास का करी हम। अब लड़का, लड़का हम चला जाए अंदर है। ले, ले अपन लड़का लेके जाओ। कहाँ लेके जाइए पर हम तो, हमका रोटी बना को दी। ले लड़का ले जाओ, हम नहीं जाने तब तुमको आई को ना आई। ले लड़का ले जाओ। भाई सुनाई जा मो। लाओ। चलो। चलो बउआ घरे चलो। चलो। चाची, वह बाबा हम जब कही तरह है, अब ये का होइगा? बाबा ना हमारी मेहरिया के राख ही ले चौकात लेके जाओ, पर लड़का उनका हम का करेब? कुछ तुम्हारी मेहरियो के गलती होई। मेहरिया के पता ही का गलती हुआ, पहले नीके नीके गवा रहे, अब कहा थी हम ना जेबे, पता को मन बदल दे बाबा हो। जब में तुम्हारी मेहरिया के गलती होई, तब इन्हें तुमका कही थी कि लड़का लेके जाओ। अब बताओ, हमका रोटी बना को दे, लड़का को पाली? तो कमा के नहीं देत रहे का? देत रहे न कमा के। तो फिर कैसे बबौना के लगे चली गए? अब पता नहीं बबौना कुछ खवा पिया दीस होई का? हमका जाए बा, तुम कमा वमा के नहीं देते, वही बबौना नहीं का लाग होई, तो वही में बैठ गया होई। तो खवा पिया दीस होई कुछ बबौना, हमका लागत है। हम तो कही थी कि जाओ फूल ले हो जाए। हाँ। और फूल लिए गए ना, और कहला के लौंगे ले हो जाए, वही लइके हम आए नहीं कि वही ते हम आने। तुम नहीं कहे कि हमारे साथ चलो, फिर साथ है आओ कहीं। कहे तो आए ना, वो लड़ाई करम तैयार हो गए मेहरे वो, कहती हम ना जइबे। तो तुम पहले कदर ना कीनो हो मेहरिया का। का बताई, अब किस्मत फूटी, अब का करी हम? तुम जब मेहरिया के देखभाल ना करी हो, तो मेहरिया दूसरा के चली जाई बाबा के। यही के मारे हम पहले पूछ ली ना, तुम पंचायत कहा लागी, हाँ, बहुत बढ़िया बाबा, हम बाबा तो हम बनेंगे बढ़िया है, अब तुम्हारा बनें के कमा के ना देवा मेहरिया के, दवा चली जाइबे करी। हम मनमा कहे तो इनके होई है, हमका लागत। तीनों दिनों हमारे दिल गवाही करता रहा कि हाँ। बाबा। दोस्तों, हमारा वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा हो तो एक लाइक जरूर करिए। धन्यवाद। आप सभी लोग सपोर्ट करें हमारी टीम को। हाँ, जय हिंद, जय भारत।